तो नमस्ते, प्रणाम भैया रे, देख सकत हन, 4 दिन बारिश भा, आ धान सान सब गा जाम। तो देख लें, थ्रेसर बोलवाए ही, एसी सब उकरवावत ही, बहुत लागत लागत है, बहुत थक गए ही गाइस। तो यही कारण जौन है वीडियो शूट ना हो पाए भैया रे, क्षमा करिए। तो कल पक्का है वीडियो बन जाए। आज ये हमार प्यारा सा ब्लॉग देखा, आनंद लेत जा। तो आवा दिखावत है कैमरामैन भैया के, आवा। तो हमार कैमरामैन भाई हैं जौन देख ला। हाँ, थक गए एकदम। गाइस एकदम जान ला। 2 दिन से एकदम थक गए ही। बेहाल हो गए गाइस। इतना काम, इतना काम, इतना काम ना, कुछ पूछबा ही जिन करा गाइस। तो भैया रे, आप सबके दिखावत ही, यकीन न करत होइए कि ना जमा है, ना भा है, ना बारिश भा है, तो आप दिखावत ही, कैमरामैन भैया दिखा ही सकत है आप। तो हमारे जो अभिषेक भाई हैं, वो कैमरा चला रहे हैं। तो आइए और दिखाते हैं क्या क्या कर रहे हैं अभी हम। ए भाई, जे केहू जहाँ से देखत हो वीडियो, उते हमार इसकी मदद करा लेते तब हो। थक गई यार भाई, अरे देखा था बेचारू, देख ला, देख ला, उनके जगह हम होइत गिरित गद्द थे। भैया चला आवत जे यार, देख सकत हन, ई जौन है किसान का अब की जाला नाश कर दे हैं भगवान। का करा जाए, कुछ समझ से बाहर आए। तो भैया रे, हमरे जौन है 15 बिस्सा है खेत, अगर एक एक जने एक एक बिस्सा देत जाबे त हमार ढेर काम हो जाए। एक में बनवा लिए एयरपोर्ट, अनुराग भाई हैं हमरे जहाजी ड्राइवर, आनंद लेवा जाए। आसलपुर बाजार में ऐसे आई आई लैंडिंग करा जाए, आ जहाँ ना तहाँ बोला हुआँ आओ हमसे हेलीकॉप्टर से। तो एक एक बिस्सा जौन है, एक एक जने हमरे नाम कइ दे या फिर अभिषेक के नाम कइ दे, जौन चैनल चलता है अभिषेक भाई के नाम से, तो उनके नाम कइ दे, लेकिन फायदो लई लेके चाहिए हमके से। तो आवा दिखावत है लिल्ली घोड़ी पीछे। तो भैया लिल्ली घोड़ी ना देखान, एमू आगे हमका एक चीज और दिखाई गया। आफत में आफत है, देख सकत है ना, इहो चली अब बटोरी रहे, धान चला गया है एमे। देख ले, ना कहीं ना गया है। जिए का है एकदम आफत ही, कुछ ना है। 4 दिन बारिश का हो गया, अब चली हियाँ से पैरा ढोई। भैया रे, तो कैसे बताए, हमरे पास 15 बिस्सा खेत आए, बहुत गरीबी आए, देख सकत है, एका बेचबो करब तो बिचाबो न करी। तो एका देख के एक ही चीज याद आवत है, अब की लागत भूखे मरे के पड़ी। खाए ओए कुछ ठिकाना नहीं है। का बोली हम भुला गया ही। एक्शन। तो भैया रे, तीन चिलगोजर लिया के आई ही, एक्कौ काम ओम नहीं करत है, मारत है खटाए के माइन बहा देता। एक खित बा ओमे घुसुरा बा, एक खित हवा बैठा बा, एक खित कैमरवा चलावत बा, जौन देखावत घुमाए घुमाए। तो ऐसी सीख मिलत है कि हमरे पास जौन है दुइ व्यक्ति ना है। अब के के ना होगा कमेंट में बता सकत है, और ना बताओ तो बताए दी, बताए दी। झुल्लुर और गंगू ना यहाँ। अगर जिस सज्जन को दिखाई दे वो हमको जरूर बताइए। हाँ, तो हिंदी में बोली, तो जेका भैया उसे दिखाएं, हमका जरूर बताया। हो सके तो अभिषेक कॉमेडी शो की तरफ से आप सबके पुरस्कार और इनाम भी मिल सकत है। तो आवा कुछ और दिखावत हई, आगे आवा। यही टिर्री है भाई साहब, दूसरे टिर्री के ना दिखावे के बात करत रहे हैं। तो यह टिर्री में जौन है तेला ना है भाई, तो एक काम करा, 100-100 रुपये भेज देता, तब जाई तेलवा लइ आई, डाई देत। ना भेजबा, जानते। एमे ना है भाई, भाई। नहीं, नहीं। तेल नहीं है ना एमे? खत्म है। तो का करा जाए यार, गरीबी माटा इतना गील कइ दे यहाँ, ऊपर थोड़ पानी गिर गया और गील हो गया। तो भैया रे, अखी गीबे करे चाहत ही, मतलब जौन कहत नाई, दई देत ना अपन समनवा। तो जे हमका 10 लीटर तेल लइया के दे आसलपुर टंकी से, ओका ही पीछे वाली ट्रैक्टर फ्री मिले। तेल डाउब, दान लेब, ओकरे बत्ता लग जाए भैया, हमका ना चाही। काहे कि हमार हइये न हो, का हमका चाही। तो आवा कुछ और दिखाओ दे अनोखी चीज। देखे भाई, कितना जामा है, तुका से यकीन ना रहा। तार से जामइ न होए, हम जानत ही भाई। दिल हमार जौन है, का कहत है पता है? का कहत है? सब्सक्राइब करा, लाइक करा, कमेंट करा, कैसे हमार ब्लॉग है, ओका जरूर बतावत जाए।